हम तोहसे हाथ जोड़ित है। एक तो ठंडी के मौसम चालू है और ऊपर से एक ठो हमरे मेहरारू बाय, बहुत ज्यादा मुसीबत में हम आई जाब। कहा मानो हमार लाल, तुरंत लाइके छोड़ जाओ, फोन फान ना करे के पड़े। बे मौसिया, सबके एक ठो मेहरारू होत ही, केहू के चार ठो मेहरारू थोड़ी होत ही। तब हुआ था तब बिना मतलब का बात करत हो। हमरे जैसे खतम होई प्रोग्राम, लाइके छोड़ जाब। तो अब हम्मा जाए दियो, बहुत देर होत है, नहीं तो ठंडी बढ़ी जाई। भैया बहुत क्रांतिकारी पड़ा हैं, जेकरे दो चार छह ठो पाले हैं, तेकर कुल मेर में चल जात है। भैया, हमार हिसाब किताब यही मेर है, अबहीं तू लड़िका हो। अरे केउ हइये नाई है, बिना जरूरत के बात करत हो। यस, हाँ, फलाने जात जवाब तो करकत किहो ना, बताई दीत है। जब प्रोग्राम खतम हो जाई तब हम अपने आप चली आइब। मैं घर बैठा बैठे नहीं जाइब, जानियो। अब जौन जमाना आई गए बा, कौनो भरोसा नहीं कीन जा सकत। ठीक है, मेहरारू के लइके तो अपने परछाई तक का भरोसा न करी, दूसरे कौन बतकही कही दी हम। तू चाहत का हो, दो चार बिसेड़ी सुनाई दी जात जवाबत, तबे मनबो? चुप मार का जाओ, घर में बैठो, हमार काम खतम हो जाए तो हम चली आइब। का हो गूठे, तोरे दोनों परानी तो तित्तिर अस बाजत रहत हो चौबीसों घंटा। अक्को मिनट तो हम सहूलियत से बैठा नहीं देखेन। दुइ दिन खरती जात बाटी, मार रोए डारत हो तू। आइ दियो, काम काज ठना है तबे तो जात ही। समय पे चली अइहैं, तोहे कहा कौनो जरूरत नहीं पड़ी। आखिर लौट के अइहैं तो बजबे करबो, तो तू कुछ करबो नहीं। हम तित्तिर यस बाजी चाहे कौआ यस बाजी, तोहे कुछ समस्या है ऐसे? हमार निजी मेहरारू है अपनी, हम ओसे 24 घंटा या 30 दिन बाजी, तोहे ओसे का मतलब है? यही में सुकून मिलत है, तोहे कौनो समस्या है भैया? बाजे लड़े खरती तोहसे दरखास्त लिए के परी का भैया? यस है चिरंजी भैया कि बिना जरूरत का बीचे में ना पड़ो। हमार आपसी मसला है, हमें सुलझावे दियो। अब्बा जैसे जाए हुए केउ निपटाई दिए, हम फिर वैसे खजड़ी बजाई। केउ हमार साथी होबो? हाँ हो चिरंजी लाल। 40-40 साल झेलिन है तब उनका जाए बियाह भा है। अब वह कौनो रिस्क नहीं उठावा चाहती। वह बिल्कुल सही सोचत है, उनमें इनका कौनो कसूर नहीं बा। भैया गूठे, तोहार आपन निजी जिंदगी हुए, तोहार आपन निजी मेहरारू हुए, जस तोहार हिसाब किताब बैठे, वो जस तू करो। अब कुल मिलाए तो ठीक है काका, हमार अनुभव ई कहत है काका, अपने मेहरारू के ढेर चौकीदारी करत है, बहुत ढेर रखवाली करत है, तेई मामला गड़बड़ात है। वह देख लेव काका मिर्चुआ का, वो वैसे रहा, नजर रखे रहा वो 24 घंटा। अंत में का अब है, तू कुल जनते हो काका, ओका तो कुछ बतावे के जरूरतिये नाई है काका। शुभ शुभ बोलो भैया, शुभ शुभ बोलो। आई तो जीव का कमजोर मनई है, अब तबीयत खराब हो जाई तो तोरे मुड़े पाई गिरी। तब कहो गूठे भैया, जब तुम्हें मामला खतरा लागत है तब तुहू चला जाओ। मोटरसाइकिलिया तो लेके आइन बाटे, चाहे 2 रोज जाए, चाहे 20 रोज जाए, सथवा तो रहबो तू आपन। देखभाल किहिन किहो आपन, जब तोहार मन नहीं मानत बा। एका तो हम पहले से चाहत रहेन काका, लेकिन ये तैयारे नहीं बाटी हमें ले जाए खरती। ये कहत ही हम अकेले जाबे, यही से तो हमें तकलीफ बा काका। नहीं, नहीं, हम इन्हें नहीं लेके जाब। मुड़े में इनके एको बार हइये नहीं बा, कुल लड़के मजा लिया थे इनके। कुलिन टकले मौसा, टकले मौसा कहत है, हम इन्हें लेके नहीं जाब। जब ये कहत है तो हम चली आई बस। जाओ हो फलाने, चुप्पे चला जाओ, घर में बैठी जाओ। नहीं अब्बे ठीक नहीं खाई, नहीं तो अब्बा हम तुम्हें मनई बनाए जाब यहीं से। ओ गूठे, करेजा प धइ लियो पाथर। कौनो में संतोष करो, दुइये रोज के बात ही है। आए तीसरे रोज फिर लौट के आई जइहें, काहे टेंशन लियत हो? ना संतोष करब तो का कई लियब हम? तू ही सब बताओ, का हम बिगाड़ लियब? अब इनके मना कहत है जाए के तो जाए। कयू रोजी न करे जाड़े के दिन में मेहरारू कहूँ पठवे के। लेकिन अब का करे, काम काज ठना है, ना पठइबो तो तोहरे घरे किए आई। चिंता न करो, संतोष करो। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए हुए तो like, share, subscribe, follow, comment करो। ऐसे रोज नीक नीक वीडियो देखे के पइबो।